है छिकुआ, कि नहीं? इधर उधर खाली लत्तई करे कह दियो, मार झगड़ा करे कह दियो, और बस इधर उधर लपच्चई करे कह दियो, जाने हो? तब ओकर बिहाव नहीं तय हुआ। हाँ। देखा तो दुनिया के अपने गाँव में खाली छह सात लौंडे बचा हुइहैं, नहीं तो कुल भगाए, मतलब कुल के शादी होइ गया है, कि नहीं? अब बाकी उन्हीं एक बचा है कि शादी ब्याह नहीं हुआ था, बात सही कि नहीं? हाँ। हाँ, तो देखिए, बहुत हरामी है। देखो, जौन नाम रख दीन ओकर अम्मा पापा छीकू, हैं? छीकू। जुड़ते छिकियो आइ गए कि ना? मूड खराब रहा तो, बहुत हरामी है यार उ, कि ना? दर चपरा है, दर चपरा, एकदम हरामी नंबर यार। अच्छा धना, तो का भैया? हमार बुराई करत रहे। कहाँ तार बुराई करी तो? हम सुने हैं तो हमार बुराई करत रहे। नहीं यार। हम सुनत रहे ते हमार बुराई करे। बुराई नहीं करते भैया। काहे चारों ओर फैला दी हमार बुराई? का फैलाई था? हाँ, ते हम सुने हैं कि ते ओके बियाह ना हुआ कहत रहे। अरे बे। कहाँ तार बुराई बतवा रही? बहुत बुराई करा थे। का बुराई करेन है, बताए, अब बताए। बता, लुंगिया उंगिया अब फाड़ आ रहा तो तू फाड़ आ रहा है। सही फाड़िन देबे। बुराई करेन इनके बे। का बुराई क्यों नहीं करें? हम सुने चारों ओर तो हमार बुराई करत हो। हम कुल मिला कहत रहन कि काल चला जाए बाजार, बाजार कहत रहे हो? हाँ। हम खुद सुने हैं, आवत रहन, जात रहन खेते, और कारो बुराई करत रहन इनके। झूठ बोलत हो, हम अपने पप्पा बताए देबे। का फाड़ देबे? तार लुंगिया पर फाड़ देबे। झूठे मारिन डार, नवे लुंगिया है, वहाँ झूठे तू नवे लुंगिया तो हमरा एक का बुराई करत है? का बुराई, का बुराई? का नहीं, काहे बुराई करत है? अकड़ो ना ज्यादा। अकड़े ना, तो हाँ। बुराई ना कर, चारों ओर बहुत फैलावत। बहुत तकड़बो। हाँ, अकड़ा भाई। हट जाओ, नहीं जूते मार वार दियो। आ, तार लुंगी पक्का फाड़ब। तू काहे मार बुराई करत है? हाँ, लुंगी हमार छुए ना बे, बप्पा मार लाइक नवे दिना जूते मारिन डार। तो काहे मार बुराई करत है? हट जाओ, हट जाओ। और जब भाई सार, सॉरी। ओए, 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 पकड़ बे। मारिन के बे, मार बुराई करी है। मार जूते मर जा, रुक जा। हाँ, वहाँ सीधा खड़ा हो जा चुपचाप, नहीं। ए, लुंगिया मार फरिए था। जब भाई फारा। कैसे फरबो? अगर फरबो तो जूते मारिन डारा। भाई, तुम्हारा यार काहे चारों ओर बुराई करत? का चारों ओर बुराई की है? हम सुने हैं तो कह रहे छिको बिहान आए हुआ। का छिको बिहान आए हुआ तो हाँ। का हमें फैलाए हैं, तो ना यार, तार लुंगी फारा बात, देखियो। लुंगी फाटे तार कपड़ो फाड़ हाँ, डारा। तार फाटे यार, ए, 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 फाटे पकड़ के मार, मार डारे। मार, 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 मार। लुंगी फाटे। भगवान का हमें परेशान ना करो, मार ही डारब। तो हमार काहे चारों ओर बुराई करत? का बुराई किए रे? काय करे यार? ते कह रहे कि चुपा काहे ना बियाह? काहे ना? के कहा थे? जा, सुने हो? रखे हुए हैं। हमको ना चाहे जौन बात बतवाई तो का तारे बारे में बतवाई थे का? हाँ, हमरे बारे में बतवा रहे, हम सुने हैं। तोरे मारे क्यों कोनो कुछ बात बतवाई? नहीं, हमरा आगे तो ना बतवा करो। काहे ना बतवाई? हाँ, तो हमार काहे बुराई करत? काहे ना बतवाई? नहीं, काहे बुराई करत रहो? बतावत है। हाँ। बुराई ना, हम तार बुराई नहीं करी। हाँ, तब का करत रहो? तो कहीं तार बुराई नहीं करत रहे? तो हमार बुराई करत रहे हो। हाँ, तो चला जाओ, यहीं से कहीं थे। काहे चला जी? ना जाबो। तार लुंगी फाड़ के तो हमार बुराई ना करवा। तू लुंगिया के पीछे मेरे काहे पड़ा? नहीं तो हमार बुराई काहे करत हो? तू काहे मेरे लुंगिया के पीछे नहीं तो हमार काहे बुराई करत हो? अब मार आज। अब मारो आज तार लुंगी फाड़ अरे चाचा, अब मार डाल। बस तार लुंगी आज फाटे, अब देखियो। रुक बे, तू लुंगी खोल के नहीं दी का? हाँ, हाँ, तो जा तार कपड़ो फाड़ के। तू लुंगी आज फाड़ देबो, हाँ। तो यही लुंगी तुम्हें फांसी लगाई दे। हाँ, तो ठीक है, देखा हाँ, तू लगाओ। हाँ। छुई के तुम्हारे काहे बुराई करत थे? छुई के दिखाओ। हाँ, यार, ले छुई के बात करत थे। हैं? मार, मार कर बे। अरे, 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 मार कर बे। मार बे, मार। पकड़, पकड़। मार, मार, पकड़। बुराई कर दे। मार। बहुत ये बढ़ा जात है, मन बड़ा हो गया, हैं? ये। चल, आला। मार, मारिन डार। बहुत, बहुत नानी बने थे ना। कब से समझाए इतने लुंगी हमार फरी हैं। बताओ, 75 रुपये की लुंगी है बहन, कल यही लेके आ ना जाता। हमार लुंगिया फाड़र बो तू। यहाँ बताए, मारिन डारत तू है। देख बे, देख, उठा, उठा के लेके जा, छोड़ छाड़ के आओ फिर घरे। तो मरवल जी यार, तो केस में लागे। ए भैया, ए छिकू भैया, दारू पिए क्या? अरे। छोड़ यार, दारू पिए है, छोड़। दारू पिए यार, दारू। केहू आए देखे, कहे कि रस्तम परा है यार, ई दारू वारू पियक्कड़ हुए ना। हाँ, ऐसे टिकाबे करे। चलो, चल, चल घरे। तो हेलो गाइस, आप सभी को वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो तो चैनल को सब्सक्राइब कीजिए और वीडियो को लाइक कीजिए और कमेंट कीजिए और ज़्यादा से ज़्यादा लोगों तक शेयर कीजिए। और हमारे सभी भाइयों ने मिलकर ये वीडियो बनाया है, तो इन सभी के लिए प्लीज़ एक एक लाइक। तब तक के लिए बाय बाय।